मोटका जिज्जी, ए मोटका जिज्जी, चटकीलिया के बकरा आए बाटे, बनत बाटे, बहुत महकत बाटे। अरे दखिनहा, जानती नहीं है, सावन लाग जाए तो मनई एक महीना खइहैं ना। यही खातिर चटकीलिया के आए बाटे बकरा, कहत है सावन लागे से पहले पहले लावा बना के खाई ले। हाँ मोटका जिज्जी, कहा तो सही है, सावन लाग जाए तो केहू खाए न पाए, ई खातिर चटकीलिया के आए है बकरा। अरे मोटका जिज्जी, हमरो बहुत बकरवा खाए के मन कहत बाटे, नहीं सावन लाग जाए तो मिलबो न करे। अरे दखिनहा, बकरवा तो हमरो बहुत मन कहत बाटे खाए का। कहा करी मोटका जिज्जी, चला सासू अम्मा से कहा जाए कि जा सासू अम्मा बकरा ले आवा, आ चटकीलिया के बनत बाटे, हमहू सबे बनाए ली, सावन लागे वाला है। अरे मोटका जिज्जी, सासू अम्मा बैठी तो बाटी, कहती माया मंगावे खाती। अरे दखिनहा, का करी, हमरे बड़ी देर लागत है सासू अम्मा से कहाई में। अरे मोटका जिज्जी, तू का जानी का डराती बाटू। सासू अम्मा, ए सासू अम्मा। का हुआ मोटका, काहे माया बाटू हमका? तनी के कतौ बैठी रहा, इनके सबही के हमारा सलकंते बैठे नाई मिलते कि सलकंते बैठे मिले। जहाँ बैठी रहा तुरंते जाके पहुँच जइहैं। अब मोटका कुछ बोलबू कि खड़ी में रहबू अब? कहा पे सासू अम्मा, चटकीलिया के बकरा आएगा बनत बा, बहुत महकत बाटे, बहुत महकत बाटे। तू ला दे दे तो हमहू सब बना के खा लेबे। नहीं सुख से सावन लाग जाए तो एक महीना वैसे ना खाए के मिले। हाँ सासू अम्मा, मोटका जिज्जी सही कहती बाटी। चटकीला के आया है बकरा बनत बाटे, बहुत महकत बाटे। हमरो सबे के बहुत खाए के मन कहत बाटे। नहीं सुख से सावन लाग जाए तो एक महीना खाए के ना मिले। तबे तो हम कही मोटका गुट्ठा काहे हमका बहुत मयानी बाटी, हेरती बाटी हमका। खाए के बाटे बकरा, तबे हमका हेरती बाटी मयानी है। नहीं हमका भाई हेरती ना एक जनी। अरे सासू अम्मा, ऐसन कौनो बात नाई बाटे, हमहू दखिनहा तोका बहुत मयाई है। अरे मोटको, हम जाने थे जितना तू गुट्ठा मयात हो हमका। अब भाई बकरा मंगावे के ना तो तू ना हमरे लगे पूछे कि सासू अम्मा कहाँ बाटी, कहाँ नाई बाटी। अरे सासू अम्मा, लाए दिए तोरे गोड़े गिरी हाथ जोड़ी, लाए आए दिए 1 किलो बकरवा, नाई सावन लाग जे खाऊ न मिले। अरे सासू अम्मा, एक दाईं लाके खवाए दिए सावन के पहले पहले, ओकरे बाद कहो न कहब तोके बकरा लावे का। अरे भतार काटे वाले, इतना महंग बकरा के गोश्त बाटे, 1200-1300 रुपया किलो, हमरे इतना पैसा नहीं बाटे, अपने अपने भतार के कह दिए भेज दे, तो लाके खवाए दी तोका सबने का बकरा का गोश्त। अरे सासू अम्मा, कमाई के तू इनका देती, हमको तो देबो नाई करते, तो कहाँ से रहे हमें लगे पैसा? अच्छा ठीक है मोटका, जब इतना चलौरी करती बाटू, तो जा तई ले आके खवाए दियो दुनो जनी का। ठीक है सासू अम्मा, जा तू ले आवा, हम जब भी पकाई गरम मसाला वसाला सब पीस के रखे, लेके आबू तो खूब बढ़िया चटकार के बनौबे, तो सबके खाए होए। मोटका जिज्जी, तू चार ओर डाल दिए चूरे, आ हम बकरवा धोए ले आई चार पांच पानी। ठीक है दखिनहा, हम चार ओर छोड़ देते बाटे, तू बकरवा धोए जावा, खूब बढ़िया से धो चार पांच पानी, जाना झराई ना, बकरा है, बकरा है। ठीक है मोटका जिज्जी, हम चार पांच पानी के खूब बढ़िया से धोब जाना, सारी झाग निकल जाए। जान दखिनहा, ओका धोए के तू मसाला पीस जावा, हम तब तक का रोटी ओटी बनाए लेई। अरे मोटका जिज्जी, हमका पता नाई बाटे बकरा में कौन कौन मसाला परत है, मसाला निकाल दिए तो हम पीस लेबै। अरे दखिनहा, हम जैसन जैसन बतावत बाटे, वैसन वैसन जब कबो बनाए के रहे तो निकाल के पीस के बनाए लिहू। आई इलायची, लकड़ी, तेजपत्ता, लवंग, लहसुन, प्याज, धनिया, मरचा, नून, हरदी, सब लइके पीस दो, पीस के खूब बढ़िया से खूब भून दे, खूब महकई जावे, तब खूब बढ़िया चटकार के बनत है बकरा के गोश्त। ठीक है मोटका जिज्जी, अब कभो बकरा आए ना, तो जैसे तू बतावत है, ऐसे हम मसाला निकाल के पीस के बनाऊ खूब बढ़िया चटकार के। अच्छा मोटका जिज्जी, ले अब चार पांच पानी खूब धो दीन बाटे, आ तू खूब बढ़िया चटकार के भूज दिया। हाँ दखिनहा, ला खूब बढ़िया चटकार के भूज दे, तो फिर बन जावे, फिर सबके खावत है। अरे मोटका जिज्जी, तोहरे हथवा कितना बढ़िया बकरवा बनत है, कितना मस्त महकत बाटे। जब महकत इतना मस्त बाटे, तो खाए में कितना अच्छा लागे। अरे दखिनहा, सबर करा, जानती नहीं है, अब बना है तो खाए के तो मिलबे करे। ऐसे अब सावन लाग जात बाटे, नहीं आई कबो बकरा सकरा, तो सबर करा, बन गया है तो खाओ वहीं। अरे मोटका जिज्जी, अबे तक सासू अम्मा भुखानी रही हैं, अब बन गया बाटे तो उनका पता ही नहीं बाटे कहाँ बाटी। इनाही किया ये खाए पी लेती, तो हमहू सबे खाए पी लेइत। हाँ दखिनहा, सही कहती बाटू, अब वो तोरा पता नहीं कहाँ बाटी। अब तक तो बहुत जोर भुखानी रही हैं, अब उनका पता नहीं बाटी, बन गया हो जाए खाए पी ले। घर में मनई बाटन की खाइए पीए कि नहीं। जाने मोटका जिज्जी, आ जेठ जी, आ कल्लू के पप्पा, का जानी कहाँ बाटे? इनाही कि उन्हीं दुनो जने आए के खाए लेतन तब छुट्टी मिल जात है। रह जाती सासू अम्मा तो बाद में खाए लेती। हाँ दखिनहा, सही कहती बाटू। ई दहिजरा के पूत न जानी कहाँ बाटे। इनाही कहत बा कि जाई खाए जाई का बाटी। हम सबे खा पिए कि ना खावा पिए। मोटका जिज्जी, जब तक वो सब खाए पिए ना आवत बाटन, तब तक एक आठी गनवा गाए के सुनाऊ तू। सावनिया आया, बादल छाए, जिज्जी, तोहर गौनइयो खतम होइ गए। सासू हमारे अबे खाऊ नहीं आई कि आके खाई लेई, हमरे सबके भूख लागी बाटे। अब तो अमघई लागे लाग हमरे लखत लखत। हाँ दखिनहा, सही कहती बाटे। आ सोचे रहे सावन लागत बाटे, बकरा बनाई बूढ़ा से, खूब बढ़िया चुटकार के बनाई तो खावा जाए। अब बूढ़ा के पता ही नहीं बाटे कि खाना बन गया हो जाए, खाई लेई। बतावा, हमरे के चक्कर में हम सबे भूखन बैठी बाटे लखत। हमरे बहुत नींद आवती बाटे, का करी अब? मन करत बा ये रसोई में बैठे बैठे यहीं सोई लेई। देखत हा, देखत हा इनका मोटका दखिनहा भतार काटा का, इतना महंगी के बकरा लाई रहे 1200-1300 के रुपया किलो, और बनाए बनाए के सोवत ही बाटी दुनो जने ई रसोइया में बैठे बैठे। अब बतावा, कौआ गुसु खात रहते, अब बतावा, इहाँ टोट डाल के खात बाटे, के खाए हो पा? बताओ भैया बाबू लोग, कहीं सावन लागे वाला है, चटकिलिया के बकरा आई बाटे, हमसे चरौरी करत रहे हैं कि सासू अम्मा लाई के हम सबका खवाई दिया, सावन लागे वाला है, खाई जाई। अब बताओ भैया बाबू लोग, 1200-1300 रुपया किलो बकरा के गोस आवत बाटे, और लाई आए, बताओ, खाऊ को नहीं मिला। का कहथिन, जुठरवा नहीं कौआ से गुसु खात रहती, के खाए हो का? इन्हें तो यही से खवाऊ आज भतार काटा हरे से। मोटकऊ, ए मोटकऊ, ए भदावर, ए घोड़रवा, मोटकी, ए भैंसिया, करे गुगुटहरी, ए गुगुटहरी, ए भतार काटी, एको मिनट बोलबे ना रे। अरे सासू अम्मा, तू कब आऊ है? अरे मोटकऊ, भैंसिया, भदावर, घोड़रऊ, जब तू सोवत ही रहू, तब आए हैं। अब बताओ, इतना महंगी के बकरा लाई रहे, 1200-1300 के रुपया किलो, आ कौआ से जुठरवाई देहु, गुसु खात रहते, के खाए हो का? तुहिन दुनिया से खवाऊ आज भतार काटा करे। हाँ? मोरी माई हो। अरे मोरी दैया रे दैया, इतना चरौरी कइके बुढ़िया से मंगावा रहने बकरा, खाऊ के नाई मिला, कौआ जुठार दी। अब कबो बुढ़िया से चरौरी करब हम सबे ना, तबो न ले आए। अब ला दे भतार काटा करे, चाहे जितना चरौरी करबू, अब कबो बकरा के गोस न आए। एक महीना तो सावन लगत ही बाटे, ओकरे बादो कबो न आए। तो बस वही कब हम बकरा खवा दी थे, भतार काटा करे, इतना महंग ले आए 1200-1300 के, अब कौआ से जुठरवाई लिहू, गुसु खात रहत ही। आज तू सब जने उहे खाबू, उहे खाबू अब सब जने। सोचे जाई देखी, खूब बढ़िया चुटकार के बनाई हुई है मोटका, अब घुघुट टहरो। अब तो जाई खाई, ए भतार काटा वाला बना बना ई रसोइया में सोवत ही बाटी। आ जानत ही बाटी कि रसोइया बहरे बाटे, चाहे जौन चीज जुठार दे, तब भतार काटा वाले सोवत ही बाटी। आ तू घुघुट टहरो भतार काटो, जब मोटका सोई गई घला रहो, तो तू सोई गई घुघुट टहरो भतार काटो, तू नहीं जावे पाऊ कि तू लखती रहतो सोवत गई तो। अरे सासू अम्मा, लखत रहे है, हमरा पता नहीं कब आँख लागी गए, जाने नहीं पाए। अब तू भतार काटा वाले घुघुटारा मोटका भैंसियो, घोलरो, अब ना लियो बकरा खाए के, तो का सनी हम बकरा खवाई दी थे। बकरा ना गु खाऊ सब जनी अब, अब खवाई दे तो का सब जनी हम बकरा। अब चाहे सावन खतम हो जाए तो, और ना खतम होए तो, 1 किलो नहीं आए, कभो नहीं आए, एक चूर। मोटका भतार काटा घुघुटारा और अंडा, सोचे कि बनाई हुई है, चली खाई। थिया कौआ से खवा खवा बैठी बाटी भतार काटा घरे, खाए अपन ले लिया हुआ जुठारा कौआ सौआ के भतार काटा घरे। अब ले आऊ हम बकरा खरीद के, खाऊ, खाऊ बकरा ना गु खाऊ सब जनी, खाऊ अब तो का सब जनी का हम। अरे मोटका जिज्जी, इतना चरौरी कइके तो बकरा मंगावा गवा, खाऊ के नहीं मिला, ई कौआ हैजा वाला न जानी कहाँ से आइके जुठार दिहिस। हाँ दखिनाई, अब चाहे जितना चरौरी करे होए, सासू अम्मा कबो न ले आई है वो बकरा। सोचा कराने कि ढेर दिन हो गया है खाए, और सावन लागे वाला है, और सासू अम्मा चला चरौरी करिए, एक आध किलो बकरा लाई दे तो बने खा लीन जाए। ई हैजा वाला कौआ न जानी कहाँ से आइके माटी दिया ना जुठार दिहिस। अरे मोटका जिज्जी, लागत बा अपने सबके नसीब में बकरा खाए के लिखा ही नहीं बाटे। ई कौआ के लिखा रहने हैजा गाड़े का।